सारे सुखवा, तेल लगावत है सरऊ। चला हो बनवारी। हटो रे सुखवा, सारे साइड हो, नाहीं सारे चढ़ाइ देब तो निपुर जाबा। कहत हई भैया बैठाइ लिया, नाहीं त हमार सराप लाग जाए तुहैं। कहत हई हमरे गुस्सा लागे तो हम सराप दइ दिया भैया, चढ़ाइ दे। अरे मोरी माई हो! तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आगवा बा। आज का वीडियो में भैया बहुत मस्त कॉमेडी बा। लेकिन ए भैया, वीडियो में आगे बढ़े से पहिले एक काम कइ देत जा, जे चैनल पर हमरे नवा हो भैया, यही लागे भैया चैनल का पहिले सब्सक्राइब कइ लेत जा। वीडियो के नीचे भैया ऐसे देख लिया जा, लाल लाल बटन होए, ओका दबाए के भैया करिया कइ दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे घंटी आए, तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाइ दिया जाए भैया। जे भैया अरे पहिले से सब्सक्राइब किए हैं, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। और यही लागे भैया वीडियो के लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा। हाँ तो जिंदगी बर्बाद होइ गई बा। जब से भैया ई मोटकी से हमार बियाह भवा, तब से कहत हई भैया हमें सुकून से कब्बो जिए के नाई मिला। जितना कमाए धमाए के लायत भाई, कुल एक्को पैसा बचत नाई, कुल खर्चा होइ जात है। कबो राशन पानी भरवावा, कबो सब्जी नहीं ना, कबो आटा पिसान, इहे सब लाम भाई, एक्को रुपया बचत नाई थैली में। अब तो जिंदगी बस आवे जाए में गुजर जाती बा। हियाँ जा बाजारे सामान लइके आवा, सब्जी लइके आवा, आटा ले आवा, पिसान लावा, इतना राशन पानी, आटा चाउर पिसान सब लइके आई थी, जौन मनई 10-10 दिन, 15-15 दिन, एक एक महीना चलावत है। आ हमरे घरे 15 दिन छोड़ा भैया, दुइये तीन दिन में कुल खाए के बैठ जात मोटकी। खाए खाए एकदम हाथी होइ गए बा फूल के, लेकिन तब्बो अबहीं ओके मुँह ठंटुक नाई रहत। जब देखा तब्बे कुछ ना कुछ जरूर खा करत चभर चभर। एक ठी जौन हमार सढ़ुआइनिया बा, अरे भैया बतावत हई दुइनो बहिनिये एक्कै खान हईन। भले अउ ललकी मोटान नाई ना, लेकिन कहत हई भैया चौबीसों घंटा वही किचनवा में घुसर के दुइनो मिली छनर मनर करा करत हिन। छौंकिहैं भुजिहैं दुइनो मिली मिल के, अउ वही में खाए लेइहैं। बहिरे भाई हमें कुछ ओके सुंघयो के नाई मिलत कि काव बना काव नाई। बस उहे खाए मिलत तो का दाल भात बस। अब का करबै करी भैया, मजबूर है यार, ज्यादा गुस्सा नाई कइ सकित। हाँ, चेसिस हमार यार कमजोर पड़ जात। चली भैया बजरिया से कुछ सामान वामान ले आई, थोड़ थोड़ ले आओ, जौन 100-150 रुपया बा हमरे लगा, बाकी बाद में आई है। अरे बनवारी बेटवा, बजारे के वार चलता है का? जा रे ना सारे, हम शमशान घाट जात हई, चलबा? चला सारे बुढ़वा, तुहे तोपी नाई। अरे बेटवा बनवारी, काहे राजू इतना गुस्सात हो? हम तो बस पूछत रहन हो कि बजरिया कुहरिया चलत हुआ तो हमहू के बैठाए लेहे चलत्या। अरे यार राजू, बूढ़ पुरनिया कम से कम सेवा करबा तब्बे तो मेवा खाए के पउबा। बुढ़ऊ आपन मेवा और किशमिश सारे अपने लगे रखे रहा जाने, तहार मेवा टेवा ना खाए के बा सारे। अरे इतना काहे गुस्सात है बेटवा, हमहू के ले चलता राजू बजरिया तक हो। बुढ़ऊ हमरे साइकिल में हवा कम बा जाने, यक्के में नहीं जाए सकत है। लेकिन हवैया तो हो सही जनाती बा, देखी तो टुअई के। अच्छा यार बेटवा बनवारी, झूठ बोलत रहा हो, हवैया तो बढ़िया बा तोहरे में। अरे यार छेदी काका, वो साइकिल हमार दग गए रही हो, तो अबहीं को गए दुकनिया पासे बनवा के लेके आवत हई। तो उहे दुकनिया वाला कहिस ही कि ये पे ज्यादा मनई बैठाया ना, सिंगल सवारी बैठाया, नहीं ज्यादा लोड पड़े तो टायरवा फाट जाए। अरे छेदी काका जनबे करत है, एक ठी साइकिल बा हमरे, बस इहे प्रॉब्लम बा हो छेदी काका, नहीं तुम्हें बैठा लेत राजू हम। अरे बेटवा, हम कहाँ बूढ़ पुरनिया मनई राजू, दुई हड्डी के मनई, हमरे अंदर कहाँ केतना वजन होई। अरे बैठा लिया राजू, हमहू के ज्यादा वजन नाई ना हमार। का बताई, घरे मेहरारू से परेशान और बहिरे एनहन सारन से। एक ठी सारे और एक ठी सार सुखवा। एनहन दुइनो भैया इहे जान लिया कि हमरे जिंदगी में सारे राहु और केतु हैं बस। कौनो शुभ काम करे के सोची तो एनहन सारे आग पनौती लगाए दिए थे। अरे चला बेटवा, का सोचत है इतना राजू, चला बजरिया लाग गए होई। हाँ बा सारे बुढ़ऊ, अच्छा बैठा। आ सारे कहूँ राही वाही गिरबे तो हमार कोनो जिम्मेदारी ना रहे, पहले बताए दिए थे। अरे बेटवा, तू चिंता ना करा राजू, गिरब तोर हम जमुअट के पकड़े रहब कई रलवा। आहा, साइकिल पर बैठे के मजा अलग बा। कहो बेटवा बनवारी, जवन मजा साइकिलिए के बा, उ कौनो मार्शल और एसी कार में नाई ना। हाँ सारे बुढ़ऊ, तुम्हें तो मजा ही आवत बा सारे। अब सारे हवा हमार टाइट होत बिया। अरे राम हो, पैडिल मारत मारत हालत खराब होइ गए। साइकिल सबसे बढ़िया बा कहो बनवारी, यहाँ ना पेट्रोल के खर्चा बा ना डीजल के। बस एक दाएं खरीद लिया, ओकरी बाद हवा भर भर चलावा करा आराम से। अरे कैसे हो बनवारी, तोहर मुँहा कैसे होई गा हो? एकदम मार पसीने पसीना, तू तो भीज गया हो। बुढ़ऊ सारे पैडिल मारे परत बा तो पसीना ना निखरे? तुहे का बा सारे बुढ़ऊ, तू तो बैठा आराम से मजा लियत हा। यहाँ पैडिल मारत मारत ससुर तेल निखर जात बा। अरे चला बेटवा, ज्यादा दूर ना है ना बजरिया, बस अवइन वाली बा। ते ए बनवारी भैया, ओ। अरे का भवा बेटवा, मारा पैडिलिया, काहे इतना धीम कइ दिहा? जा बनवारी हगी मारत है, पैडिल मारत मारत। अरे साइकिलिया काहे ना भागत ही बा हो? अरे बेटवा, जोर से मारा पैडिल राजू, कैसे धीम कइ दिहा तू तो। अरे बुढ़ऊ, मारत तो है पैडिल, हमरी जान चैनवा उतरी गा का? ई पिछवा कौन खी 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 करत बा हो? अरे ई तो सार सुखवा आए हो, कैरलवा पकड़ के लटका बा। सुखवा सार कैरलवा पकड़े बा का? हाँ बेटवा बनवारिया सार कैरलवा पकड़ के हईचे बा, आ ही ही करत बा। सुखिया का ऐसी तैसी सारे। छोड़ सारे सुखवा कैरल। अरे अब पे मारा तोहार बत्तीसी बहिरे आ गए। धस सारे सुखवा, सारे साइकिलिया काहे पकड़ के हईचे रहे रे? अरे जाती सारे बनवारी पैडिल मारत मारत जांगर लगावत लगावत हागी मारिन। सारे त हुआँ पीछे कैरल पकड़ के लटका रहिस। तोरी सुखिया का ऐसी तैसी, सारे अब्बे मार वही सोटे सारे मरिन जाबा। अरे छेदी काका, हम रोकवावत रहनो साइकिलिया, हमहू कोई बजरिया के ओरिया चले के रहा, तो हम कहन कि पीछे से कैरलवा पकड़ के हईंच ली, अब्बे रुक जाए साइकिलिया। फिर बनवारी भैया हमहू बैठाए लइहैं। हाँ सारे, अब्बे बैठाए लिए तुहैं। हमार साइकिलिया रेलगाड़ी भे बा ना सारे, आवा बैठी जा जेकर मन कहे। आगी जा सारे, नहीं तो अब्बे चढ़ा दे मरिन जाबा। अरे बनवारी भैया, हमहू के यार अगवा बैठाए लिया। बजरिया से हमें कोहड़ा लावे के बा भैया, हमार मेहररुआ आज पूड़ी और सब्जी बनवाइया बा, ना लाब तो बहुत मारे भैया। कबे फुरे बे सुखवा, आज तोरे किया सब्जी पूड़ी बने? हाँ भैया, हाँ, आज सब्जी पूड़ी बने हमरे किया। अच्छा ठीक है, हम तो एक साइकिल बैठा लियो, लेकिन हमें सब्जी पूड़ी खाओगी? अरे बनवारी भैया, हमार मेहररुआ मिनहा कहे बा हो, कहिस केहू बताया ना कि पूड़ी घरे बनत बा, और केहू बलाए वाला लाया ना, नहीं तो बेलने बेलना मारे। मजबूर है भैया, अगली बार कब बनवाई खवाई दिए तुहैं। सारे बैठबो किया अगली बार। चल भाग सारे सुखवा, साइड हो, साइड हो, सारे हमें सबका जाए दे। अरे भैया बैठा लिया हो बनवारी, गरीब आदमी होई भैया, बैठा लिया, तुहैं पुण्य मिले। सारे तै गरीब हो का, हम सारे करोड़पति अरबपति होई? सारे सुखवा तेल लगावत है सरऊ। लाओ बनवारी। हटो रे सुखवा, सारे साइड हो, नहीं सारे चढ़ा दे तो निपुर जाबा। कहत हई भैया बैठा लिया, नहीं त हमार सराप लाग जाए तुहैं। कहत हई हमरे गुस्सा लागे तो हम सराप दे दिया भैया, जाने रहा। अरे सराप और चिखना बचाई रखे रहो अपने लगे। आज हमार मूड ना, ना पिए के सारे, बाद में पार्टी होए। हाँ, हाँ, सही कहत है बनवारी, जाने बे सुखवा, अबहीं हमारा मूड ना, ना जानिस, रख दे, ओकर बाद करवा चौथ के दिन आराम से पार्टी करा जाए, दारू और मुर्गा चिखना रखे रहो, कई बोतल लाए है, रखे रहिस। बनवारी, तू हमें मजाक में लियत हा। अरे सारे मजाक में नाहीं तो का तुम्हें सीरियस लिया जाए? सारे कार्टून हुआ, सारे कार्टून देख के मजे तो लिया जात है। चला हो बेटवा, चला जल्दी, बजरिए देर होत बिया। अरे बेटवा, तनी आराम से चलावा हो बनवारी, हाईवे पाए गया भैया, तनी आराम से चलाया हो बनवारी। जा यार छेदी काका, तू तो यस डरात हा जैसे एक्सीडेंट कर दिया हम। अरे साइकिल चलावे का हमें बहुत एक्सपीरियंस बा, बचपन से बस साइकिल ये तो चलावत है। अरे बेटवा, यहरिया ना, अगवा देखा हो। जा यार छेदी काका, तू बहुत डरपोकना हा तू। अरे भाई, हमें बहुत डर लागत हो एक्सीडेंट फैक्सीडेंट से। अरे यार छेदी काका, डरा ना, साइकिल चलावे जाना हम महारत हासिल के है। मैं निकला गड्डी लेके रस्ते पे, सड़क पे एक मोड़ आया, मैं उत्ते साइकिल छोड़ आया। अरे बेटवा, गाना बजाना बाद में किहा हो, ध्यान से चलावा बेटवा, देखत हा इतना बड़ी बड़ी गाड़ी आवत जाती हैं। आ बुढ़ऊ यार, तू तो बहुत डरपोकना यार। अरे बेटवा, वो हगवा देखा, एक ठी बोलेरो आवत बा। हाँ? अरे यार छेदी काका, ऐसा तो बोलेरो तो मार दिया, साइड जाए भारी परी है। बोलेरो और ट्रक सरक का आवा हमारे आगे। अरे बेटवा, ज्यादा भाव ना खा यार, सही साइकिल थाम के चलावा। अरे बुढ़ऊ, तू अपना संभरिया, कैरियल हचक के पकड़े रहा, नहीं थवा लागे उड़ी जा सारे। यार बनवारी, तुहे मजाक सूझती बे। अरे हो देखा सार, बोलेरो वाला कैसे चलावत बा यारी वारी। हाँ हो छेदी काका, ई सार दारू वारू पिए बा का? अरे बनवारी भैया बचा हो। अरे मोरी माई हो, ई तो सार अपने साइड में आवत बा। अरे बनवारी भैया बचाया। अरे यार छेदी काका, हम तो हैंडिल संभारे नहीं। अरे आराम हो, ई तो सार जैसे चढ़ाई दे। अरे मोरी माई हो। अरे मोरी माई हो। अरे सार पेल दीस। अरे, अरे बापा, अरे मोरी मैया। अरे रामा। अरे मोरी माई हो, हड्डिया उड्डिया सा टूट रहा। आह, ओह। आह, आह, अरे राम, सार पेल दिहिस, ठोक दिहिस सार। अरे राम हो, अरे छेदी काका जिंदा है कि मर गया? अरे यार बनवारी, कहत रहन कि बचाए चला, तू मजाक समझत रहा, हंसत रहा सारे। अरे छेदी काका, हमार कौन गलती बा? हम तो अपने साइड चलते रहन। ए सार अंधरा रहा, ड्राइवरवा सार मार्शलवा वाले का, बोलेरोवा वाला सार हमें जान दारू पी रहा हो। अरे देखा ना रहा अगवा, सार ठोक दिस। अरे मोरी माई हो। आह, अरे मोरी मैया, मरत मरत बचन। अरे, अरे भगवान का शुक्र बा कि जौन बच गए। ना सार जौने स्पीड से रहा हम तो सोचन कि आज हमार राम नाम सत्य बा। अरे मोरी माई हो, खोपड़िया ओपड़िया हो जान फूट गए हो। अरे हमार साइकिलिया, अरे मोरी माई हो, ये हमार साइकिलिया कौन हाल हो गए? अरे मोरी साइकिलिया, अरे ई तो एकदम दोना हो गए। अरे हमार साइकिलिया, अरे मोरी माई हो, अरे हमार साइकिलिया। ये देखो हमार साइकिलिया खून बहत बा। अरे हमार साइकिलिया। अरे सारे बनवारिया, उ साइकिलिया के ना खून बहत बा, सारे हमार खोपड़िया फूट गया, हमार खुदवा लाग बा रे। अरे हमार साइकिलिया। अरे ई का बा बनवारी? आ गए रे सारे सुखवा। अरे तहिका देखात नाहीं ना का भवा? अरे बैठ के ई पोज बनाए बनाए बैठा तू छेदी काका, योगा करता है का? खुतरी ऐसी तैसी सारे सुखवा, सारे योगा देखात बा करत हमरे सबका। अरे सारे एक्सीडेंट होई गा बा हमरे सबका। अरे सुखवा, अरे सारे एक्सीडेंट होई गा रे हमरे सबका। देखा तो हमरे साइकिल एकदम खून खच्चर होई गए। अले भलाउनी, मैं ना बैठाए रहा ना अपने साइकिल पर, यही से वही के सराप हमार लागत है। अरे ऐसी तैसी, सारे हमें गुस्सा ना लगवाया। ले चल सारे हमें भर्ती कर जल्दी। अरे सुखवा, हमहू को उठाओ रे सारे। अरे लई चल जिला अस्पताल, भर्ती करवाओ सारे। अरे बहुत खून बहत बा हमरे मुड़वा मा से। अरे लई चल सारे हमें। अब पहले ले चल बे सुखवा, हमरे साइकिल के भर्ती करवाओ। देखा तो हमार साइकिलिया एकदम कैसे होई गए बा। अरे हमार साइकिलिया, हमार साइकिलिया। अरे सब यहीं रोवा चाहे गावा जान्या, जात हई अपने घरे। हमार मेहररुआ बनाए बा पूड़ी सब्जी, चलता ही खाब। अरे सारे सुखवा, अरे कहाँ गइस रे? सारे तोरे पूड़ी में सारे किया परा है। अरे कहाँ गइस रे सारे सुखवा, हमें सबका मरक छोड़ के?